लाल टमाटर ताजा है, लाल टमाटर ताजा है। अब की जीत जाबे अब की परधनिया, कि गौना का हम लूट खाब ना। अरे दादा रे! एक बार जो हमका ये सब जितइहैं, तो इनका हम लूट खाब ना। एक बार केवल और जिताए दें, तो अपने घर मा हम संगमरमर के पत्थर लगवाए के मानब, कांच के घर बनवाउब। एक बार केवल जीत जाई बस। यहाँ कौनो जिताई ना। अरे। जाना तो गड़ौली, रामपुर गड़ौली आटा है। अरे तो देखा, हमहू जीत के देखउबे, चला। कौनो वोट देत नहीं, और छिन्नी के पहरा आई है, चला। अगर हम पैसा दे तो हमरे तरफ बोले, हमरे प्रचार मा, नहीं तो जौन हाँ, हाँ, बिल्कुल सपोर्ट करब, कहे ना करब। हाँ, नहीं तो जौन है, वहाँ जाके चिल्ला, दूसरे के जौन जयकारा बोला। नहीं, अपने करब, वो दूसरे के जयकारा थोड़ा लगवाओ। बताया जाए चुनाव चिन्ह कुर्सी यार राजू भाई। बार लाल टमाटर ताजा है, लाल टमाटर ताजा है। गांव का प्रधान कैसा हो? गांव का प्रधान कैसा हो? कौन है रे? अरे राम राम भैया। प्रधान जी राम राम। राम राम, राम राम। और का हाल चाल या भैया, लड़का बच्चा बीवी मेहरिया सब सही है ना? सब सही है। हाँ भैया बोला, अब की फिर प्रधानी में खड़ा ही राजा। कुर्सी या चुनाव चिन्ह? चुनाव चिन्ह कुर्सी भूले ना, अपने अम्मा, नानी, काका, दादा, चाची, मामा सबका बताए दे जौन है कि चुनाव चिन्ह कुर्सी, अब की कुर्सिया पे मोहर लगइहैं। एक बार फिर राजू सरकार बनावा राजा। अच्छा प्रधान जी। हाँ भैया। कौनो और दूसरे का काज मौका द्या, तोहे चापे पड़ा रहत है हर दाईं पैसे। अरे यार, ये बतावा, एक बार जीता ही तो दूसरी बार प्रधान ना बनी का यार? तू सब का चाहत कि मर जाई का जाऊंगा? अरे एक बार जीते, दुई बार जीतब, जब तक हम जिंदा रहब तब तक जीतब, तब तक प्रधानी लड़ब। एक बार तू और सपोर्ट कर दिया, अगर अब की हम जीत गए ना तो जान ल्या, जीत गए ना तो अब की तोहार जो खंडहर घर देखात है ना, बनवाए न दे तो हम अपने बाप ब्रिजलाल के पैदा न भए। अच्छा प्रधान जी। भैया बहुत स्वागत करत है राजा जमुना है, पक्का 100% तोहार घर बनवा देब। देखा नहीं तुम्हारे घर दुआर के साथ है, हमार पेटियो चुरा ली क्या? जो खंडहर घर है ना, हाँ। विशाल भाई, अब की तोहार जितना खंडहर घर देखात है यही सब, एक खंडहर हमरे मारे घर तोहार बचे ना, खंडहर घर तो रहे ना यार। जहाँ ईंटा नारी खरिंजा का है, जहाँ नारी ईंटा खरिंजा का उतरवाए के ईंटा तोहरे मकान में लगवा दे, लेकिन एको जो नहीं देखात है खंडहर घर ना, एको खंडहर घर दिखाई ना दे अब की जौन है। एके मतलब तू ना, हाँ। अब की तुका प्रधानी ना जिताऊ। प्रधानी ना जिताऊ बे? नहीं। कौन गलती हमसे होइ गई यार, तो प्रधानी न जितउबा? केहू के मेहरुआ लेके भाग गए का? के के घर दुआर खोद डाए का? के के घर गिराए दे? के के लड़वाए दे? बतावा। नारी गिराए देते हैं। अरे जब से जीते तोहरे गाँव में एको पुलिस नहीं आवत है, और सारे जौन है लपर लपर करबे तो ना जूता से मारब, जूता से। तू सारे प्रधानी घर और बनावे खातिर कहीं नारी को चारत है। अरे यार तो तोर घरा मतलब तुका दुनियादारी से का मतलब है? तोर काम बनता, भाड़ में जाए जनता, तोहार घरा बनवा दी, बात खत्म। दुनिया चाहे उछिन्न हो जाए, हमसे का मतलब है? पनिया के की जाए हमार? बात तो सही कहत है। एके मतलब तू मनबे ना, ऐसे सुना। नहीं। अरे देवा, ये पकड़। गड़बड़ है बाबा। पकड़। वाह। पकड़, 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 पकड़। अरे माई रे, आज तो माल माल हो गए। एमू देखा, घर मा जय जने रहा है, सबका 500-500 रुपया दइ देहे। और सुन, पूरे परिवार के लोग का बता दे कि 500-500 रुपया मिली और राजू भैया के जिताया कुर्सी पर। यही कुर्सी पर जौन है बटन दबवाए, यही कुर्सी पर। यही कुर्सी अब ले बैठ जा, अब बात करो। ठीक, पैसा दे दे। अब वोट देबे कि ना देबे? 1000 रुपया दे दे यही। हाँ। तोरे घर में जितना वोट होए सब हमका दबाए दिया। अरे प्रधान जी, तू हमका 1100 रुपया दे, चला तुका तो 10 का 50 वोट दबाओ। तो ठीक है, अच्छा फिर चला, राम राम। अब तो हमका तो पैसा ही दे। हाँ। अब तो सारा वोट तुहिन का देबे। हाँ तो अरे नहीं, हम ये पे पैसवा ही देता ही जौन है का हुआ, तुका जौन है सारे घूमे पैसा देता ही, वोटवा दे खातिर पैसा देता ही चूतिया। चला अब ठीक है, प्रधान जी तुका बना दिया। हाँ तो ठीक है, चलिए फिर। चला जय राम। राम राम भैया। राम राम। आगे चले का है? रुको जरा। और जीत जाबे हो, और जीत जाबे अब की हम परधनिया, जीत जाबे। कौन है? हियाँ आवा। और सीधे ना वोटवा दइहैं, अरे टेढ़े मनाओ। अबे साले। अरे ना मनिहैं तो भैया पैसा चलाओ। बाप रे। 500-500 रुपया, एक वोट के पीछे 500-500 रुपया देके पूरे जनता के वोट खरीद ले। अरे दादा रे! अगर वहू से काम ना बना ना भैया, तो वोट छापे वाली मशीन लाई, ठक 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 ठक, इतना छापब, इतना छापब ना, पूरी पेटिया भर के साले रात में पेटी बदलवा देब। अब बदलवा न दे पेटी तो महू अपने बाप बिजलाल के पैदा ना भए, समझा? हाँ, हम समझे। एक बार फिर से जयकारा बोला, अब की बार राजू सरकार। लाल टमाटर ताजा है। राजू भैया। गांव का प्रधान कैसा हो? राजू भैया जैसा हो। लाल टमाटर ताजा है। राजू भैया जैसा हो। अब की जो परधनिया जीते जाबे हम। बैगन। घर घर मा नल का रसोई बनौबे हम। जनता के घर मा अब की बम दागब हम। बाप रे! घर मा उनके पैसा जो रही निकाल लेबे हम। अरे दादा रे! दवाई महंगा कर देबे हम। कौन है रे? शिक्षा और चिकित्सा महंगा करब हम। घूस लेके हमके जब प्रधानी बनइहैं, उनका निचोड़ खाबे जैसे गन्ना के जूस हो। अब की केवल बनावा परधान हो। एक बार बनावा, जैसे गन्ना का रस निकाल के मनई चूसत है, वैसे जनता के ना चूस ले, तो हमहू अपने बाप के पैदा नहीं। हमहू जौन आए 1 करोड़ रुपया कमाई के, अब की हमका स्कॉर्पियो खरीदे का है प्रधानी जीत के, समझा? अब आगे चला, अब तू सब जितना जने के पैसा दे, सबने सपोर्ट हमारा करे, हाँ? ठीक है, ठीक है। गांव का प्रधान कैसा हो? भैया जैसा हो। लाल टमाटर ताजा है। अरे भौजाई, राम राम। राम राम प्रधान जी, राम राम। अबकी बहुत दिन बाद दिखाई देहा प्रधान जी। अरे का करी, जौन है भौजाई, जौन है चुनाव के माहौल है, आखिर जौन है ना, तो हमका पूरे गांव में, पूरे समाज में घूमे पड़ा जौन है। इधर तोहरे दुआरे आवे, हमका देर होइगा जौन। बैगन। जानत या भौजाई? हाँ। यही चुनाव चिन्ह कुर्सी है, अबकी चुनाव चिन्ह कुर्सी है, यही कुर्सी पे जौन है कुल घरा के वोट दबाया, ताकि हमार अबकी जौन है मान सम्मान फिर बच जाए, जौन है फिर हम जीत जाए, नहीं तो पता लाग जौन है कहूँ हार जाए तो हमार समाज से नाक कट जाए जौन है। एक बार और सबने हमार लाज बचा ली है, यही चुनाव चिन्ह कुर्सी है। ठीक है, ठीक है, लेकिन तू 5 साल बाद दिखाना है। अरे तो नेता तो 5 साल बाद दिखाती, योगी मोदी तोरे खिए दुआरे कबो आए? तू जीते के बाद भूल जात है। ए भौजाई, एक बात बतावा, मोदी जी तोरे दुआरे आए? बताओ, आए कि नहीं आए? प्रधान तू, तुका तो आवे के चाहिए। आए कि नहीं आए तोहरे दुआरे? मोदी तो नहीं आए। योगी आए? योगी नहीं आए। अरे तो हम कहाँ से आई? जब हमरे बाप आजा नहीं आवत है तोहरे दुआरे, तो हम कहाँ से आई? हम तो उनके लड़का बच्चा आई। ले प्रधान जी, तहार सम्मान कइ देते हैं, लेकिन तू अबकी जीतबे ना प्रधान जी। अब आया दुआरे तो तहार सम्मान कइ देते हैं। ए भौजाई, काहे हमार बेइज्जती करत या, हारो चढ़ावत या, कहत या हम जीते न पाओ। भौजाई, ऐसे ना बोला जौन है। भौजाई, एक काम, इधर आवा। बतावा। तोहरे घर में 18 वोट रहा ना? हाँ, हाँ। अरे तो भौजाई चिंता जिन करा, हमहू सब देखी केहू से बताए जौन है, वोट छाप के पेटी में रखे ही जौन है, 1800 वोट छाप ले, वोट छापे वाली मशीन लाए ही। अच्छा, अच्छा। केहू को पता नहीं ना, केवल हम और तू जाना। अबकी जीत जब तुका हार बनवा देब, सोने के हार बनवा देब। और ल्या, तोरे आस पड़ोस में जितना लोग रहे ना, सबका 500-500 रुपया, सबका रात में 500-500 रुपया बांट दिहू। ठीक है। अब बता जा, वोट भैया के दिहा, राजू भैया के दिहा, चुनाव चिन्ह कुर्सी है, सबका बता दियो, ले। ठीक है, लाओ। ले, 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 ले। ठीक है, तब तो हम तुका वोट एक बार नहीं, 10 बार वोट देब। वोट दवाई जौन है। ठीक है, ठीक है। मनसेधुअन का ना बताए, केवल मेहरुआ मेहरुआ का साट लिहा बस। ठीक है। और केहू ना बताए, मेहरारू मेहरारू वोट दिहा बस, हम जीत जाबे। ठीक है प्रधान जी, ठीक है। देखियो, केहू का पता ना चल पावे, नहीं चल जाई जौन है तो सारे जौन हल्ला मार दिए गौना में जौन है। ठीक है प्रधान जी, हम कौनो से न बतउबे। अब जौन तुका वादा करे, तुका हार बनवा देब भाई। ठीक है प्रधान जी। ठीक है ना? ठीक है, ठीक है। हाँ, तुका हार ना बनवा दे तो हम अपने बाप बिरहिया का पैदा नहीं, तुका हार जरूर बनवाऊबा, ठीक है ना? ठीक है प्रधान जी, तब हम तुका वोट खूब देबे। अच्छा, चली, चली भौजाई, आगे बढ़ जाई, नहीं तो बहुत समय होत या भौजाई। ठीक है प्रधान जी, ठीक है। एक बात बताई का भौजी? हाँ। प्रधान बन जाब ना? हाँ। तो तोहरे दुआरे आवा जाओ रोज लगब, तू बड़ी नीक या, बहुत सुंदर दिखात या जौन, ठीक है ना? यही पे तू कोनो वोटवे नहीं देता है। साले काहे, हमार भौजाई है, अगर हम गांव घर के भौजाई से मजाक कर ले, तो तू सारे जौन ना काहे बीच में लुपुर लुपुर करत हा, वोट ना दिए, वोट ना दिए। वोट खरीदा जाई सारे, और ना खरीदिए ना, तो छाप ले जी मशीनिया से छाप के जीता ससुर जौन है। देखियो ना। ठीक है, प्रधान जी का आवे दे, हमका हार बनवइबे, तुका पता नहीं पैसो या पाए। अरे, तुका लूट के चला जाएंगे, हार जो ना हरवा ले लइहे का? वादा करूंगा भौजी, वादा करके निभाऊंगा। हे प्रभु। अब की जितावा भौजी, हार बनवाऊंगा। अरे दादा। तोहरे घरवा में अब की संगमरमर लगउबे हम। बाप रे। प्रधान जो बन गई ना भौजाई, तोहरे साथ सोबे हम। ए प्रधान जी, यही बेर तुका वोट कोनो न दी, हार जाबे अब की पक्का है। अरे यार, तुका 5000 रुपया दे रहे ना कि हमरे तरफ बोला सारे जौन है, तो तू बीच में बेइज्जती क्या करावा बे? 5000 रुपया हमका खरीद ले है। तू खरीदे है नहीं, खरीदे है नहीं बे। देखियो ना। ठीक है, लड़ाई ना कर प्रधान जी, हम देबो। ठीक है, ठीक है, ए भौजाई। लड़ाई ना कर। भौजाई हो। हाँ, बतावा। तू ही बतावा, इनका पैसा देत ही का? पैसा हमरे जौन पेड़े में फरत का? कुल घर के तो पैसा बांट दी थी पूरी जनता वाले, तो कहा हमका पैसा नहीं दिया, पैसा दिया, पैसा दिया। जब सने पैसा दे दी थी, जीत जाए थी, तो जौन जीते के पहले तो तोहार विकास कर दे हैं। अरे दादा रे। सही है प्रधान जी, सही है, सही बोला। सही कहे ना? हाँ, हम तोरे कहती बोल। अच्छा, अच्छा, भौजाई चला दे। बनोगे कि नहीं, हरवा बनोगे? अरे भौजाई, जौन जौन कहबू सब बनवाए देबे। देखी, केहू से बताए जी, कौनो जान ना पावे जौन आए कि प्रधनवा तोहरे खिया रात में आवत है। ठीक? ठीक है, ठीक है। दादा रे। पैसो देब, मजा करा जाई, तोहरे घर में जौन है संगमरमर लगवा देब, एसी, कूलर, फ्रिज सब लगवा देब। और तूका जौन है ना, रात में पैसा वैसा तोहरे खाता में, नरेगा में तोहार नरेगा में जौन है तोहरे नाम पे पैसा आई नरेगा में। ठीक है, रात में का करे पैसा देबे, दिन में नहीं दे सकते हैं? अरे यार, तो हमार मनई है सारे, तू का करे सुनाया बता सारे, हमार भौजाई लागत ही है। तू रात में पैसा देबे, दिन में देखा था? देखा भौजाई का समझावा जौन है। ठीक है भैया, रह दे। ठीक है, प्रधान जी जैसे कहा था सब ठीक है। जा, दोनों जने वही तरह में जा। ए भौजाई। हाँ, प्रधान। चला प्रचार करे चलबू का? चल, चल, तनी प्रचार कराए दे जौन है। चला। ले आ जौन है, तोहरो सम्मान कर देता ही भौजाई जौन है, तोहरो सम्मान कर देता ही, चला जौन है। कैसे प्रधान जी? हाँ। आपन काम तो बनाए ले। हाँ। हमार सब का होई, लुहाट धरब? अगर हमारो काम बना ले तो तोहरो शादी ब्याह करवा दिए। सारे देखे गाँव में चिल्लाया जिन भौजाई आए, अगर औरतें जहाँ सपोर्ट कर दिए थी ना, हाँ। हुआँ सीट निकरिन जात है, और जहाँ औरतें नाराज हो गए, हुआँ जौन है तोहर बापन जिताए पाई कबो जौन है। चला जौन है प्रचार करा बस। चला। अब की बार राजू सरकार। गांव का प्रधान कैसा हो? राजू भैया जैसा हो। बैगन। माता जी नमस्ते, नमस्ते। प्रधान जी। माता जी, हाँ। अबकी फिर हम यहाँ, ये देखत ये का कहते, कुर्सी है ना? कुर्सी है। यही कुर्सी पर चुनाव चिन्ह है माता जी, फिर प्रधानी में खड़ा है। हाँ बेटा। अबकी फिर जिताए दियो, ठीक है ना? हाँ बेटवा। प्रधान जी। हाँ, हाँ, माता राम। अरे प्रधान जी, अबकी जीत जाबा तू। जीत जाबे फिर ना? हाँ। हाँ माता राम, तोहार आशीर्वाद रहे, जरूर जीत जाबे अबकी। हाँ, जीत जाबे। हाँ। लेकिन बात का है प्रधान की कॉलोनी उलोनी दिहा नाही। अरे माता जी, पिछले बार नहीं दे पाए, ओके खातिर हम क्षमा चाहत ही। पिछले बार कॉलोनी नहीं दे पाए, लेटरिन नहीं दे पाए, अबकी लेटरिनो देबे, कॉलोनियो देबे, तोरे सब के घर में जौन आए, अबकी छाता होता सब बढ़िया छपा देबे, बढ़िया कमरा उमरा बनवा दे माता जी, परेशान ना हो। प्रधान जी। हाँ, अबकी और आशीर्वाद दिया जौन आए। हाँ, प्रधान जी जीत जाबे। जीत जाबे। हाँ, जीत जाबे। माता राम, हाँ। एक, दुई, तीन, 1500 रुपया ही पकड़ा और पूरे घर के वोट हमका देवायु माता राम। हाँ, प्रधान जी। हाँ, सब जने को वोट देवाओ, कुल घर आके अपने। सबके वोट देवायु माता राम। तो जौन आए अपन सीट निकल जी, क्लियर हो जाई। हाँ, हाँ, प्रधान जी। दुश्मनन के मुँह में कोरखा लाग जाई, हाँ, कोरखा पोता जाई, हम जीत जाबे। तो जान ला कि पूरा गांव दुआर चमकाए देबे। माता राम, ठीक। पिछले बार एक स्कॉर्पियो खरीदे गए रहे हैं। हाँ, हाँ, ठीक। तो अबकी थार खरीद के लाओ, थार माता जी, थार जाना थी हो? हाँ, जानी थी। अरे वो पराती वाला थार नहीं, वाला नहीं, बैठे वाला। बैठे वाला। हाँ, मेला वही, हाँ। वही से मेला घुमाओ जौन है, हाँ, माई जौन है। प्रधान जी। ठीक है ना? हम खुश। खुश है, यहाँ खुश है। प्रधान जी। हाँ। गांव का प्रधान कैसा हो? राजू भैया जैसा हो। गांव का प्रधान कैसा हो? राजू भैया जैसा हो। अब की बार। हाँ, प्रधान जी। अबे ढेर मनई के देखे का है, हाँ, पूरे गांव मिले, मिले का। हाँ, जाओ प्रधान जी। चला, चला भौजाई, चला जौन है। टमाटर ताजा है। इसी वाला राजा है। अभी मजा आएगा ना भिड़ू। जौन है, भौजाई जौन है, अब तू, अरे तू बोल दे बकरा जौन है, देख के जौन है। कल बे लुटेरवा प्रधान। राम राम भैया गणेशर, राम राम। राम राम करबा सारे, तुका जूता से मारब हम। बाप रे। ये भौजाई। जूता से मार दिया। अरे इनका तू जानती हू नहीं, साला लुटेरा प्रधान है, अगले बार जीत गया साला पूरा वोट खाई दवाई। ए भैया बहुत सही प्रधान है, अब भाई देखो तुका पैसा देही है। तुका गुलगुल कइ दी तो गुलगुल रहा, वैसे सारे चोर से गुलगुल ना रहबा। ये आवा भैया। बतावा। चुनाव चिन्ह ही कुर्सी है, यहाँ इतना गरमान है, तू तो पूरा माहौले खराब कर दिया। भाई, जितना आदमी मिल के आवत है, सब कहता है, तुहिन का वोट तू अपन कुर्सिया पकड़ा साले, 50,000 रुपया दे, तोहर माई दूध पिया हो, पूरे गाँव को तू कर दबा दी, बता साले। तुहिन सब ऐसे आदमी यहाँ के पैसा पहले मांग लेत है, जौन है तो गाँव का विकास का ठेंगा करें का, कहाँ से करें का, ठेंगा करें का, अपने घर से लाए करी का, जौन है, जब पहले, ए भौजाई। हाँ, बतावा प्रधान जी। पहले जौन है 50,000 रुपया मांग लेत ही सबने। हाँ, सही है, 50,000 का कर दिया? हर साल 50,000 रुपया इनका मांगिए। ठेका ले ली ना, जितावा ठेका ले इनका, 50,000 दे, पूरे गाँव ना वोट इनका दबा दी, प्रधान को बताइए है। ए भौजाई, हियाँ आवा। हाँ। इनके सबके चाहे वोट दें और जहाँ ना दें। हाँ। 1800 वोट मशीन लगाए है, गिनती करके थाप के मार के रखे हैं। तू जाए के भौजाई वोट बदल दिहू, ठीक? बक्सा बदल दिहू, जीत जावा जाई। इनके सबके वोट के जरूरत ना पड़ी सारे चोरन के। यही बरे कही जौन है कि पहले प्रधान के 5-5 लाख, 10-10 लाख पहले खर्चा करा लेत हैं, तो बाल प्रधान कहाँ अपने घर से जौन है विकास करें का बतावा? और जब जीत जाई थी तो जितना अपन घाटा रहा था, ओका भरपाई करी थी। सही है प्रधान जी। ये इसके जैसे बेवकूफ जौन है, चाहे वोट दे, चाहे ना दे, लेकिन इथे इनसे सबसे ना कही जौन है। ठीक है, ठीक है। तो बात मामला मन में रखे रहा जौन है, जीते तो ही ना है। ठीक है प्रधान। का कहा था प्रधान जी, कुछ समझ में नहीं आवत है, देवे कि नाहीं? हम कहते हैं, यहाँ आवा। बतावा। मोदी सरकार जितना जीत जात है ना, हाँ। वही तरह हमहू के जीते का है। तो मोदी सरकार के तू ना चलावा, वो बहुत बड़ा सरकार है, तू बहुत छोटा सरकार है। अरे यार, तो तू सब वो, ए भैया। हाँ, बतावा जी। हम कहते एक बार और सपोर्ट करा, अबकी ना तुका सबने के बनाए दे, तो आज सबके घर दुआर ना चमकाए दे, तो हमार नाम बदल दिया यार भैया। तो ठीक है राजू भैया, अबकी तोहार हम कुर्सी पे वोट देब, ऐसी बात नहीं कि हम ना दे पाए। अच्छा, आवा यार। कुछ देबे होबे की बस ऐसे खर्चा वर्चा? आवा। हाँ। देखा, केहू से बताया जिन। नहीं, हम बताओ ना, तुका वोट दबाओ कि अच्छा प्रधान है। तोहरे गाँव में 500 मेहरारू हैं, कितना है? 500-600 मेहरारू। हाँ, 550-600, हाँ, ऐसी बात ले, है। 5000 रुपया ले, 5000 रुपया ले, सबके घर में 500-500 रुपया पहुँचाए दिया है। और कल जौन है, शाम के वोट पड़ी, सुबह वोट पड़ी, सुबेरे से तू आपन मनई लेके हुआँ खड़ा रहा, हाजिर रहा, हाजिर रहा। पोलिंग बूथ पे आ जाए, बताए जाए, चुनाव चिन्ह कुर्सी, हाँ, चुनाव चिन्ह। कुर्सी उन्ना लेके खड़ा रहा, खुल्ला खुल्ला वोट दबाओ प्रधान जी, तू कहाँ? अरे दादा रे। ये खर्चा होके करब चर्चा। ले, टेंशन ना ले फिर। हाँ, प्रधान जी, तू पैसा ले आ। रहे ना कि भाई पैसा पाए जाए। प्रधान जी के नाटक हमार काम है, आप पूछा हर साल इनका हम जूता पहले बात करी, जब हमका पैसवा दे देते, जे दी खर्चा ना भौजी, ओके करब चर्चा। अच्छा, ठीक है भैया। हाँ भैया। भैया, हम चला भैया, आगे बढ़ी भाई। प्रधान जी, राम राम। राम राम भाई। तोहार विकास खुल्ला खुल्ला कर भाई। बाप रे। ठीक है, ठीक है, ठीक है। ए भौजाई। हाँ। अबकी अगर जीत जाब चुनाव ना, तो सबसे पहले हम तुम शादी कर लेवा जाई जौन है। और शादी कह के जौन है, और रवा जी मनगढ़ के धाम के बगल में कहूँ किरावा ले लेवा जाई। और सुना, जितना गाँव वाले उल्टा सीधा बोले हैं ना, इनके सारे के एको विकास ना करब, केवल तोहरा ही विकास करब। जीते के बाद केवल हम तोहार ना विकास करे, तो महू अपने बाप के पैदा ना है, केवल तू मेहरारू है ना, जितनी गाँव में मेहरारू हैं, सबका साट ले अंदर ही अंदर। ठीक है, ठीक है। इतना पैसा बांट दे, इतना पैसा बांट दे, गिने वाले आंधर हो जाए पैसवा का। गिने वाले आंधर हो जाए, उनकी आंख में मोतियाबिंद पड़ जाए, गिन न पावे। और मनसेधुअन का हम थाम लेबे, इतना दारू पियाओ, गांजा, मुर्गा, बोकरा, कम परी ना, तो बोकरा के नाम पर भैंस कटवा दे, दाब के खवाओ कि सारे पगलाए जाइए, ओटवा हम हैं तो कहते हैं भौजाई, और फिर हम तुम शादी रचावा जी बढ़िया हुआँ गेस्ट हाउस में। ठीक है, ठीक है प्रधान जी, हाँ, ठीक है, ठीक। मजा करा जी दोनों मिला। ठीक है। कि मजा कर रानिया परधनिया बनाए के, अब की जो हमका बनौबो प्रधान हो, तुका खुश राखब रानी दिलवा में बसाई के, कि तुका हम गोरिया चांद पर ले जाऊंगा, ले जाएंगे, चांद पर ले जाएंगे। ठीक है प्रधान जी, ठीक है। बर्गर चाउमीन रोज खियाइब, हर संडे की फिल्म दिखाइब और एरोप्लेन से घुमाइब। अरे एक बार केवल बने दे प्रधान हमके, और रोज शॉपिंग कराइब एक बार। बाप रे! ए भौजाई। हाँ प्रधान जी। चलत ही जौन है हम आगे, ई पूरा मोहल्ला के अब ठेका तोहार है, अब हमका चले दिया जौन है, हमका आगे बढ़े दिया। ठीक है प्रधान जी, टेंशन ना ले। अच्छा, ठीक है, भौजाई राम राम। राम राम प्रधान जी। जा भौजाई, तू अपने घरे जा। चला, ए चेला, चला। अरे तोरे नींद आवत है का बकलोल सारे चोर? नींद का, सारा दिन सोवे तो नहीं दे यहाँ। अरे ससुर जौन है प्रधानी में 4 दिन के बाद या चला प्रचार कर ले जौन है, नहीं तो जौन है चूतिया तुका पैसा देई 500 रुपया, कैसे सुन कर आप सारे? एके मतलब तू मारे में लगा हमका चुनाव में। चल आवा चली जौन है, जल्दी बात न कर, चल बकवास न करा। वोटवा मिली कि नहीं? वोटवा जरूर मिली। चला। भैया, आप सभी को जो है प्रणाम करता हूँ। ऐसे प्रधानों से सावधान रहें, नहीं तो देश बिक जाएगा बाबू, गांव बिक जाएगा। ऐसे प्रधानों से सावधान रहें। गलत इंसान को कभी ना चुना बाबू।